तोरे घरे वाले सब कहाँ गएन? अरे कुकुर, हमरे घरे तोका के बोलाए रहा? हमरे दीदी के विदाई ना होई, भाग इस भाग। सासू अम्मा, ए सासू अम्मा। तू फिर आइ गए? तोहका रोका रहा ना, तू हमरे दुआरे जिन देखाई पड़े। अरे तोहका मार के ना तहार देहिया बूका बनाई देई। तू जौन हियाँ चला आवत हो, उठा के विदाई सिदाई ना होए। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ। का रे चोरवा सारे, तैं चला आए? तोका हम समझाए रहे ना, जब तक तैं दारू पिए ना छोड़बे, तब तक विदाई ना होए। निकल, निकल सारे। ससुर जी, हम दारू पियब ना छोड़ दे। कैसे मानी हम रे, तैं छोड़ दे दारू पियबा, कैसे मानी? हमार मुँह सूँघा, गंधात नाई बे। हाँ, गंधात नाई बाटे। हाँ, दारू पियब छोड़ दे। ए बिटिया। ए बिटिया। हियाँ आओ तो। तैं अपने महतारी के कसम खा। हाँ, महतारी कसम खाए कहते हम अब दारू नाई पीत। अपने बाप के कसम खा। अपने बाप कसम खाए कहते दारू नाई पीत। ए बिटिया हो, हाँ। अभी दारू उरू न पिए, तू जा एकरे साथे जा। आवा। अच्छी बात बाटे, स्वामी दारू छोड़ देहा, आ परिवार सुखी और सही रहे, संतुष्ट रही सब। दहिजरा के नाती अब हमार कसम खाए फिर भूल जइबे रे, दारू पियत है।